पता नहीं काहे कब हम कमवा करी त हमार पेटवा बन्ने पिराए लगत है। और ऐसा लागत है हम कुल देहिया हमार घूमत रहत है, शरीरिया पूरा आयते में नाहीं रहत। हमरे होई का गवा बाटे बतावा, 4 बजे से उठ के हम इतना इतना काम करत रहे, अब हमार हिम्मतिये नाहीं पड़त, अब कुछ कमवा करे जाई त जना ऐसन तो बैठ जाई। ऐसन काहे के हमरे संगे अब होत या, केहू से पूछे के पड़े, काहे के ऐसन होत हमरे संगे? ऐसन पता नहीं काहे हमरे संगे होता, कुछ समझ नाहीं पावत है। अब हथवा गोड़वा ऐसन लागत बन्ने थरथरात आटे। का बताई हम? का भवा? अम्मा हो। दुआर बटोरत हऊ तू? हाँ अम्मा, दुआर बटोरत रहे ना। आज 3-4 दिन से ना पता न काहे ना, जब हम जैसे दुआरवा उआरवा बटोरे लगब, बर्तन उर्तन जैसे उठावे लगब ना, हाँ। ऐसन लागत हमार शरीरिया फट जाए, ऐसे लागत जैसे भारी भारी लागत है। हथवा गोड़वा जना आगू में बढ़ाई ना देत काहे के। अरे तो तोहरे दिमाग बा, ओने गारू डॉक्टर का बोला रहे डॉक्टर? उहे बतावत रहन कमजोरी उमजोरी बा ना। कमजोरी नाहीं ने। हाँ। 2 महीने के लड़किया बा पेटे में। ए अम्मा, हमरे पेटे में लड़किया बा? हाँ। ई का कहत हऊ? अउ का कही, जौन डॉक्टर बताए उहे बतावत है। हमरे पेटे में लड़किया बाटे, अरे हमार राजा ये बटबे नहीं कि हमरे पेटे में लड़किया बा। का भा? ए अम्मा, सब कहत हन जब आदमी घरे रहत हन तब लड़किया हुआ, हमरे त आदमी नहीं, नहीं है। ए त कई दिन गए भाई बा, भाई 1.5 महीना गए भा ना। हाँ। तब जब 1.5 महीना वो अगवे के बाटे है, 2 महीना ज्यादा होता है अब। अच्छा अम्मा, खुश है, हमरे लड़किया हुई है मम्मा। त यही ना तो हर के साथ काम हम जिन करा करन ना। लेकिन हम ना जान पावत रहे कि हमरे अरे लड़किया डॉक्टर हुई बता है। तोहार कनवा कहाँ ग रहा? हम ध्यान ना दी हुए समत अम्मा, हम तो आज जानत है कि हमरे लड़किया हुई बा। आई हम इतना खुश है तोहार ना समझ में आवत है। ना जानत रहे अम्मा, तो तोहर अम्मी उम्मी फोन करा, बड़ी खुश हो जाई। हाँ, सब खुश रहे। हाँ। तबे हमसे कौनो कमो ही नाहीं होत रहा, हम का ए ना बताई? तो कमवा मना किए रही थी ना, तू काम कम करा करा ना, खाली उतना काम कर जितना हाथ गोड़ हिले जुले है। और खाना बिट्टी बने के देवे के रहे हैं। हमें तो आराम ही आराम बा, अब ये डॉक्टर ऐसे करे हैं, अब है जहाँ 4-6 महीना बीते जाबे त कहीं बाल्टी पानी उनी जिन उठावा करा, हे खाना जिन बनावा करा, कुल आराम ही तो बा, लड़किया हुई बा। का कहा था वो? अरे अम्मा कुछ ना, बस थोड़ा सोचे ही लगे कि हमरे लड़किया हुई बाटे। हाँ, तो वहाँ बड़ा सुख मिले अब। अम्मा बरही करबू? अरे हम कुल करब, पहले आवे द अगवाई हमरे। पिसुआ पीसू ना? अरे हम पिसुआ जौन जौन कहबो कुल खियाउब तोहई है। ठीक बा अम्मा। अम्मा हम जाई सोई, हमका पेट अरे पिराता। नहीं, सोवा जिन। हाँ। डोला हिला करा रच के। पेटवा में दर्द होता अम्मा। सो जाऊ ना ठास ले धई के, और डोलबो ओलबी तो तोहे आराम मिले। अच्छा, जाई डोली आई तब बगीचा में। बगीचा में नाई। हाँ। अरे अपने दुअरवा मोहरा डोला अरे करा। डोलाई दे तू, अब हमरे लड़किया हुई अरे बा। सुना पहले। अरे अम्मा पिराता। हाँ सुना पहले। हाँ। पिराए दे। एका ओढ़ा जिन करा करू पिरात, पिरात बा। हाँ। हाँ अम्मा, सही कहा। जब कहू पिरात, पिरात ना, हाँ। वो और पिराए। अच्छा। कहा करा हमार नाई कुछ पिरात बा। अच्छा। अब आराम तो हम मिलबे करे हैं। ठीक बा। हाँ, खाली डोला हिला करा। जाई अम्मा, अब जाई रच के डोली। हाँ, सुना, पहले मार बतिये तो। बतावा। अब जात हऊ है, खाना कम खावा करा। ई का है, खाना कम खावा करा? खाना कम खावा करा, जैसे भा सेब है, संतरा भा, रच के घूमी, हम और रच के अपने सखी उखी से बताई देई। अरे इतना भाई जिन खुश होवा। उ काहे के? अरे थोड़ा हमें खुश होए देवे दा। जब हम खुश हो जाए, अपने बच्ची के बताई लेवे, तब तू, तब सबसे बताऊ है। कम से कम इतना दिन बीत जाई है। हमरे लाज लागत या, बस कर, अब जिन बतावा। लाज लागत बा? बहुत लाज अरे ता ओ दिनवा तो नाई लाज लाग रहा, जब डॉक्टर बताई देहेन ते। हम सुने नहीं रहे, डॉक्टर बताई देहेन। अरे डॉक्टर खोल खोल बतावत अम्मा, अब हम जाते घूमे रच के। देखा, इतना खुश होइ गए हैं ना कि अब उनके नाई क्यों है ये नहीं है। चला खुश रहे, हम तो खुश ही है, हमार बिटियो खुश बा, और नतिनो सब खुश है तो बा कि भला कम से कम एक नई नोखे हमरे घर में नान के लड़किया तो हो। अरे होए तो हम तो ऐसे ऐसे कह खिलाओ खो, काहे हम लड़किया खिलावे में बड़ा निक लागत है, काहे हम लड़कियों खिलाई तो कब मिलबो दबो कही थे खिलाई थे। चले जाए तो अब ना कहा बटोरे के, अब हम खुदे आपन कई लेबै है, एक ले ली तब चलिए हम आपन, अरे बाप रे, चलिए हम बटोर लई है हाली हाली। ना बलम जे बहरवा से, त दिलवा लगाल देवरवा से। अरे ई का होता है बिटिया? अरे माई, ब्रश करत रहे। अरे तो कैसन तू वहाँ देवरवा से दिल लगावत हऊ है? गाना गावत रहे। अरे इतनी माई। छोट मोट हऊ है, ये सब गाना जिन गावा करा। जानत हऊ, एक तोहार बात बताई? हाँ। तोरे भौजी के लड़किया होए वाला बा। सही में? हाँ, अब तोहार कुल काम करे के पड़े। अरे माई। अरे, अब नान के बच्ची आए तो खूब ऐसे ऐसे खेलाऊ, तब वो करिहन। अबे तू संभारा उनके। हम अकेले करम? हम अकेले करम? अरे अकेला ना करबू ना, अरे हम बाटी ना। अब तू कुछ ना करबू, भौजी हाथ बटाइए। भौजी, अब ओका जाए, ओका डॉक्टर मना किहे बा। डॉक्टर के जान तू का कहे बा? डॉक्टर कहे इनसे कुछ काम जिन करवावा। अब तो खुश होइ गए हैं, हमें कुछ ना करे के पड़े। अरे हम खुदे नहीं करे देबू का ना। जाना तो बिटिया बहुत खुशखबरी अच्छी सुनान बा ना। हाँ। आ तोहार भैया जब सुनिहैं तो गुब्बारा हो जइहैं। हाँ। कहिहैं कि अब हमरे घर में नान नान मुन्ना बच्चा आ जाए। जब फिर विदेश से चला नहीं घरे। हाँ, बड़ा अच्छा लागत ना। अच्छा चला हम जात है, तू बरस उरस कइ हाली से, तब चला घरे में, तब चले, तैसे जाई हम। बनाई दी। आय? चाय होई। चाय बनाई दे। आज समोसा वो बनाई देहु है, चाय बनाई देहु और परोठा बनाई देहु है, और दे दू खूब खाए तौने, जितना वो खाए ना उतना ही है। बच्ची जौन बा ना थोड़ा बड़वार होए, मोटवार होए है, अच्छा लागे देखे में, नहीं तो ऐसे लकड़ी के नहीं रहे। चला तो हम बरस कर ली, और चाय भी बनाई दे, पराठा बनाई दे, खा पी ले। हाँ, तू अब चला करा, हम उठे थे कुछ करे घर में ना। अरे, हमका जाए तो हम बताई दे तब आई है। तब पहले काहे नहीं बताए? अरे, अब हम कहे तू जाना तो हम बताए होए है, तोसे बतौबे नहीं, खुदे नहीं जानते है। चली, हमहू मुँह सो धोई। चली, जल्दी जल्दी लकड़ी तोड़ लेई। आज तो बनवाई खवाई के बाटे। टूटता ना बाटे, इतना कड़ा टूटता। चलते रची साथ बनाई, सब जने खाए लेंगे, हम ना खाब चले। भौजी खाए लेंगे, सही रहे उनकरे लिए। कहो हे, जानत हियो हमरे लड़का होवइया बा, त सबेरे सबेरे खाना बनवे के चाहे ना। दुपहरिया तू खाना बनउबू, तब हमरे पे, हमें का नुकसान करे ना, दुपहरे हम खाना खाबे। किस मारत हो भौजी? त का करबे? अब की खाना बन जाए के चाहत रहा, चाय नाश्ता पानी तोहई दे के चाहत रहा हमके। हाँ, अब तोका तो सरर बन गया, तोका तो खाना बनाई के ना बाटे। हाँ, त हमका डॉक्टर मना करे हन, पानी ना उठाई, हम झाड़ू वाड़ू पोछा ओछा ना लगाई, डॉक्टर मना करे हन हमका सब। तो लकड़िया तोड़ के रख सकत हूँ घरा में। काहे हम लकड़िया तोड़ी? तू करा अब कुल काम, अब अकेले करा, हम चाहे टहरी चाहे सोई, हमका केहू कुछ बोले वाला नाहीं बा। हम माई बताई, चला। का बताऊ? अगर माई बताऊ तो कनवा काट देबै। हम बताई देबै। बताई देबै। और चला संगे खाना बनवावा। जा जल्दी चाय बनवा, समझू ना, हट जा। आई, आई, माई बताई, जा, जा कह जा। आराम मिला अब हमका, आराम से बना बनान मिले, खा पियब, ऐश करब। भला लड़किया के बहाना 9 महीना आराम करे के मिले, देखा जाए। आई, आई। और भौजी छोड़ दे, मत बनवा खाना, मत बनवा, चढ़ाए तो लहू मूड़े पे इतना कस मारत है। तो हम मारत है? माँ कान ऐंठ के मारिन, हम कहे माई बताई, कहते हैं कि जा बताई दे। अब उनका हम खा लेबै। कहते हैं जल्दी से खाना नहीं बना पावत हूँ। अब कहते हैं हमें तो अब घूमे के पड़ा बाटे, हम घूमी चाहे ना घूमी। घबरा जिन, आप खा ले, अब उनसे कुल काम करो। अब डॉक्टर भला मना के बा, चला कुल काम करवाओ। कहते ना तू ही करबू भले, चला, कहाँ बाटे? मैं मरबो करीन बारू बार के। आइब न बलम जे बहरवा से, दिलवा लगल बा देवरवा से। आहा, गहन कमाई हमरे राजा। ई बतावा, तो इतना तोहार औकात बढ़ गई बा? कहीं दाग दिए दका। हमारे में बात करा। का अम्मा? तो काहे आराम करे के? हाँ। तो तू हमारे बिटिया के मारत काहे हो? अम्मा, उ बिट्टी मारे ना, ऐसे दुलारत रहे, तो का अम्मा कहीं बताई दिन का? तो रे बाप बताए, हम तब डॉक्टर कहा ना करो, हमारे बिटिया के मरबू त। का भा अम्मा? ओका मारत काहे हो? माँ कनो पल्लिंग कहतिन बताबू तो तू खाए ना दिया। बड़ी दगनी बा। वो तो हम ऐसे दुलारत रहे, अब जाए टूट कह दी। कैसन दुलारब होत है? अम्मा, तो जाए दा, गलती होई। इज्जत से रहे खोआ, इज्जत से ओकर इज्जत करे सीखा। छोट हो तो उसे का मतलब बा? नंद तो नंदे होथिन। गलती होई गई ना, सॉरी अम्मा। हम सॉरी मौरी ना जाए, हम सॉरी मौरी ना करी थे। बाकी हाँ, आजू से जा ओकरे संगे संगे लपटियाए के कुछ हाथ बटाई लेवा कर। डॉक्टर मना करें, कैसे हम लपटियाबे? तो चाल नहीं तो आज ठीक बा। अब चाल ठीक रहे, अब ऐसन हम ना करबे इनके संग। लकड़ी तोड़ दे, लकड़ियो तोड़े बिन ढकेल दी। बतावा ले, हमें बिटिया के बतावा, तू लकड़ी तोड़त है, ओका तोड़े नहीं तो दिहो। गलती से होई गवा ना अम्मा। अब इतना माफ कर लेत है। हाँ। बाकी अगली बार ना माफ करब हम। हाँ। हम कुछ ना कहब अम्मा, उनसे ज्यादा तू हमका मानत हो। अच्छा। तो मनते है ये। ढकेल दे। नाहीं, न ढकेला बिटिया, जाए दे, नाहीं तो बाहर जहाँ तो ऊँचे खाले गिर जाई, दिक्कत है। देख ला। अम्मा हो, कहत ही ना, बिट्टी बहुत नीक है। हमें ऐसे करत है। के तोका ऊँचे देखावत हो? वो कुछ करे ना, जब तू झूठे देखत हो। चला अम्मा, चला। ऐसा ना सुना, हम्मे जिन बहकावा, हम कुल जानी थे, बाकी ओसे कायदे से रहो। सही बात, अम्मो सही कहतिन, छोटवा ननद ही हईन, गलती करे, हम ऐसे ना करे चाहे, हमका सुखो देती है, उल्टा बेरी करे बारे में का? चला बिट्टी, चला, आवा, चली खाना बने जाए, दोनों जनी मिल मिल काम करे। हाँ, मिल के तू कमाई करू, वो ज्यादा कैले, बाकी संगे संगे ओकर लगो। अब गलत भाषा जिन कबो बोलू है। ना बोला। हाँ, ना तो हमार बिटिया हमसे बताए, अब ओकर चेहरा हम देखी थे, जब के कुछ कहे रहत ना, तो ओकर चेहरा मद्धिम हो जात है। जब ना के कहत ना, तो चेहरा ननद फूल है, फूल गुलाब। अरे, तो कनवा का गुलाब जैसन खिलल अब गाना मत गावा, चला खाना बनावा। भंवरा से मिलल बाड़ी। हम ना मिली है। चला, आओ, चली खाना बनाई। हाँ, जा। चला। जा, जा, पहले। अम्मा, वो तो टेंशन जिन ला, हम ननद भौजाई मिल के रहबै, और तू ना खाली तू घरे ऐसे मतलब खेत कियारी देखा करा, आराम से तू बना बना मिले और बांट के करब ना, फटाफट काम हो जाए। है तो बहुत समझाई थे, तो लेकिन अम्मा ना, गलती हो गया, मारे रहे बिट्टी के ऐसे कहीं मार रहे लगा। अरे, शायद ना हमें लगा तो बिटिया के न लग जाए। जात है ना? हाँ, जा। हाँ। देखा ये है, समझा दे, दिमाग तो होइ गया। अब वहाँ डांटी, हल्ला गुल्ला करी दे, चार गारी दे, का मतलब मिलत है? समझते न, झगड़ा करते। अब प्यार से समझा दिए, समझ लेहेन। यही बिटिया पतोह समझावे के चाहे कि तौने समझाए से उनका दिमाग खोल जाए और अब सही रास्ता पर डोल जाए। काहे सही रास्ता पर रहिहैं, तब नीक लागे। चलो ठीक बाटे, अब हम जात है, देखी कुछ बनाना, चले हम नहा खाई ले, काहे घाम होता है, चले एक बार खेते में बही, उर्दी उर्दी तोरे के बाटे है, चले हम जाए खेते में।